जने, खाए बिना 75 जने। सबेरे सबेरे उठ के बासन केउ न धोए। जब तक ना हम उठबे, तब तक हमरे घर में चूल्हा चौका बासन ऐसे छीछा लेदर के नइया ऐसे पड़ा रहे। का मजाल बा कि केहू धोए माज दे, चूल्हा चौका बर्तन कई दे। बाहिन हमरे देवरनिये, उन्हन के जब तक भतार काटिन के उठाउब ना, तब तक उन्हन उठे के नामे न लेही। छोटकी, ए छोटकी, अरे जाए, सुनते नाई बाहिन कौनो। हमें तो लागत अबे कौनो उठे नाई बाहिन। अरे मझली, ए मझली, ए उठ गई हो तो एक बाल्टी पानी ले आओ, बर्तन धोई दे, चूल्हा उल्हा पोती दे, चौका उका धोई दे। का हो बड़की जिज्जी, माँ सबेरे सबेरे इतना गुहार लगाए हो, चिल्लाती हो? भला इनकर देखा लगू गुट्टा हो भतार काटो के। आइन हमके कहत हन कि सबेरे सबेरे का चिल्लात हो, ललात हो। एक बाल्टी पानी ले आ, बासन माजी। लगा ले झटफट से झाड़ू पोछा, चौका बासन कइले। बाद बनावा जाए। ए मझली, हम कहत है एक बाल्टी पानी ले आ, बर्तन धो ले। से बटोरे लागिन दुआर। ए मझिलकी जिज्जी अबे अउते ही ना। भैंस मंगा लिहू। और से दुआर मुहार बटोर ले। कोई चूल्हा चौका करे के बा। का जनी काहे इनकर मुँह निकला रहत है सबेरे बड़कई जिज्जी के। अबे तोहार सबे के चौके बसने नाई भवा। ये मनइन के अगल बगल देखा, चूल चौका बासन कुल होई गई है, तक की रोटियो बन गए। जल्दी जल्दी कइ ले जा, जा महुआ बीन लिया, महुआ। और भगरान बा है, नाई मनई बीन ले जाई है। पूरे घरे भरे में खाली हमही सब दिखाई का बुढ़न चौ। तो बीन लिया जा महुआ। नइका काहे नाई भेज तू? नइका भेज दउही। खाली बैठा खियावत हूँ नइका के। और की तरह हम पंचे कई के देई उन्हें पूरा घर में। चूल्हा चौका हम पंचे, घर दुआर झाड़ू पोछा हम पंचे, खेती बाड़ी हम पंचे, महुआ बीने जाई हम पंचे। नइका काहे रानी बनाए बैठाए हो? अब भेजा करा ना काम धंधा में। बोली घुघटा ही बोली, इनसे बिना बोले रहाइस नाई रहते नानी के। सबका नानी होई जाथिन, पूरे घर के नानी। तो कान खोल के सुन ले जा सब जनी, नइकी ना जाए काम करे, नइकी पूरे घर के खर्चा चलाए रही बा। हम करत जा तू पंचे, नइकी ना जाए करे। हाँ, हम पंचे तो नौकर है ना, नौकर। तो ठीक बा, चलावत जा घरो भरो सब जनी खर्चा, घर में बैठा खियाओ सबके, तब तू रानी बन के रहबू। घुघुट्टा है नानी नहीं ते, सबका नानी हुई जाथिन, सबका। ए मोटकना, तो झटपट बर्तन धोई ला, तो झाड़ू लगाई ला, चूल्हा चौका बासन कई के चाय बनाई, सबके पिया के जा, जा महुआ बीन लियावत जा। बीन के आवत जाओ तो दोपहरे खाना बना जाओ। माने हम सब महुआ बीने जाए और वहाँ से लौट के आए तो खाना बनाए दोपहरिया में। माने खाना बनाए के ना धरी बुढ़न चौ। कि कम से कम इनका छोटकी पतोहिया खाने बनाए के धई दे। अरे ओ काहे करही? ओ तो रानी साहिबा है नैया घर के, रानी साहिबा। ओकर मन होए तो कई ले नइकी के, और ना मन होए तो ना करे काम धंधा। ओके कौनो जोर जबरदस्ती करे के नहीं बा, वो पूरे घर के खर्चा चलाई रही बा। जा जा मनई के नहीं, महुआ बीन के लिया, फिर खाना बनावा। नइकी के मन होए तो खाना पीना बनाए दे, ना मन होए तो ना करे। हाँ जा बूढ़ा जा, रानी साहिबा के लगे बैठा, गोड़ ओड़ दबाई दिहु। हाँ? गइन बुढ़ंचो बड़कई जिज्जी गइन, बहुत बढ़िया जवाब दियो बुढ़ंचो के। अच्छा बहिनी, झटपट मिल के कई लिया जाए काम धंधा, तो चला महुआ बीन लियावा जाए, एकरे बाद आए के बाद खाना पीना बनाए के पड़े, न करबू तो बुढ़िया रात दिन बर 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 लगाए रहे। कहाँ गइन मझिला? उनके उठाए दे, कह दे बाल्टी पानी लेके आए, बासन माजे के बा। जल्दी से आके झटपट करवाए ले काम धंधा हमार सब के। ओ कबो तो हमें इहे लागत है बड़कई जिज्जी कि हमार पंचन की ये घर में कोनो इज्जते नाई बा। जब से ई नइकी भतार काटी घरे में आई बा। हाँ, तो सही कहे रे छोटकी, जब से ई नइकी आई बा घरे में, तब से हमार सबे के एको पैसा के वैल्यूए नाई, कोनो जोड़तिये नाई बा, जोड़तिये। ए, का करबू बहिनी, रुपया वाली हो ना, रुपया वाली आई बा है, 9 मन रुपया भर भर अटैची बैग में लेके आई बा। पूरे घर का खर्चा संभाले बा, घर चलावत आटे, तो ओकर नहीं इज्जत रहत का हमार पंचन की इज्जत होए? और सबे मनसेधू बाहर जाए जाए खटत हन, कमात हन, उनका सबे कोनो गिनतिये नाई बा। उन्हन कोनो उपाय तो करहे के परे निपटारा इनके माई के। टेंशन मत ले जा भाई, जितना रुपया बा ले आई हिन बैग भर भर के नानी। जब खर्चा हो जाए कुल तो नून पानी में आई जाई है। ऊँट पहाड़ के नीचे आई जाए, जैसे नाई कहावत, तो ऊँट पहाड़ के नीचे आई जाए। बुढ़िया जौन बुढ़ंची हवे, जौन कुकुरियन नाई आगे पीछे ओकरे रेउछा थे ना नइकी के, एनहु नून पानी चाट के रह जाई है। एक रोटी बनाई के नाई खियावत, और वह एक बैग रुपया भर के लिए आवे तो वही रुपया पे उलरी बाहिन बुढ़ंचो। जब रुपया इनका सबे खतम हो जाए ना, तो बुढ़ंचो नून पानी में आ जाई और नइको। तो चला बड़कई जिज्जी, तू टेंशन ना ला ज्यादा। नइकी भतार काटी टेंशन में तू देखत है एकदम झुरान जात बा, झुरान। हम प्राण ले ले, प्राण। जब से ई नइकी से यहाँ घरे में से निकाल न देबे, तब से ना हम ढंग का खाब, ना ढंग का पानी पियब। ए बड़कई जिज्जी, ये हमेर का तू करबू, ना खाना खाबू, ना पानी पीबू, तो तोहरे शरीरिया पे असर पड़े ना। तो तोहार शरीरिया ऐसे बर्बाद हो जाए, दुबराए जाबू, बीमार हो जाबू। तनी खाए पिए के जोर दे रहा, ध्यान दे। हाँ, बड़का तो जान नहीं पड़ते कुछ। वो तो आँखी सनिहरियान बा, उन्हें कुछ दिखाते नहीं बा घर में का होत का नहीं। जब से नइकी आए बा, सबके मारे बनहरवाए दे बा रुपया पैसा में। तो सब जनी छोड़त जाई कुल बा, तनी गौनई कोनो सुनावत जा, मूड फ्रेश होई। हाँ, नइकी तो बैठी बा है घरे में, नगिनियन नैया कुंडली मारे। ओके जाए के भतार काटी तो जाबे करे, ओकरे बारे में टेंशन मत ले बड़कई जिज्जी, जिन सोचा ज्यादा ओकरे बारे में। ए, नहीं तो उ भतार काटी के चक्कर में हम सबे अधियाई गए, अधियाई झुराई गए। हम ता बना के घर में दासी, बलम मोरे काशी निकल गए। हम ता बना के घर में दासी, बलम मोरे काशी निकल गए। उदास जिन हो बहिनी, हमरो सब भगवान कौनो दिन लौटइहैं, ये दिन बराबर ना रहे। चला देरानी लोग, बे घर में चूल्हा चौका करे के बाटे, चला खाना पीना बनाए बा। दुपहर होइ गए, भूख लग गवा बाटे, पेटवा कौकियात बा है। चला चला, बुढ़नसियो जोहत होए, लेट पहुँचब तो वो बिन काँव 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 करे लगे। और नइकी भतार काटी पसरी होए आराम से। चला जा, चला।